कहत ही, वैसे अबकी यार रंगना उंगना तो बढ़िया खेले में मजा आई। लसाड़ लसाड़ वाला जहाँ लगा के मार देब ना, हाँ। तहाँ चपक जाई, 4-5 दिन न छूटी। लसाड़ वाला? और का? कौन लसाड़ वाला रंगना वाला भी? संगमरमर वाला कहत रहे यार। हाँ। I mean. I mean नहीं, चाउमीन। बताओ जो हमको साफ साफ। चाउमीन चाट, मतलब। अरे राम। यार, दीपावलिया कब निचकाती है, जाई पड़ाका उड़ाका ले जाए, गजलवन सारे चिल्लाए लागत हैं। का मित्र, हियाँ आवा यार, हियाँ आवा। हियाँ आवा यार। ना भौंकता है साथ में। का बा हो? रुका, अच्छा आए गई ना। अरे का जाने। गरमात है यार इतना। अरे गरमात नहीं ना यार, बतावा का बा है? हम तुसे आपन खेत गोड़वावे नहीं जात ही, तू तो गरमात, हम ई पूछे जात रहे। अच्छा, तुमसे खेत, तोहार खेत के गोड़बे करी बड़ा, जब गोड़बो करबा तबो तोहार के गोड़ी। देखा यार, फग्गी उपशब्द ना बोला। तो ऐसे मनई हमार खेत गोड़े, तू का, हम तोहार का खेत गोड़ब यार? यार देखा यार, कहते नहीं बाप न जाने आपन नाम, बेटवा झारे तेरे नाम। तेरे नाम नहीं, खड़ा करी थी। खड़ा कर दे का? हाँ। अरे तेरी जेल लगावत है का यार? जेल नहीं लगाई, ऐसे और कुछ लगावत है का? छुच्छला यार, जेल के पैसे नहीं ना, कलर खरीदे तो कहा तो यार, ओका सबके छोड़ा। हाँ। कहा थी यार, उ दिवालिया का बिया है, दिवाली लाई पड़ाका वड़ाका वाले हो जाए। दिवालिया? हाँ। अरे दिवाली तो बे 8-9 महीना है यार। धत। आओ। 25 तारीख के जौन आवे वाली है, दिवाली तो आबे। बिलाल दी, यही बे कहीं हूस के हूस है। होली आए, दिवाली ना आए, पागल सारी। चूतिया तू बनावत हा तो हमका। कुत्ती चूतिया है ये, बनावे कहे ने यार तू का। के, तू फर्जी बात बोलत हा। अरे यार, दो तीन लौंडन कहे, हाँ, होई, दिवाली है तो आए। दिवाली आए। हाँ। पेड़ कटत है कि नहीं? हर जगह पेड़ काट काट डावत है। तो होलइन में डावत ही, एक दिन जलाई जात कि मनाई गोझन पेलबे का? अरे हाँ यार। हाँ यार। तो जा भागम ना, नहीं पेल ओल दी है रंग। हाँ, गोझा पेला, चुर्रैया पेला, दारू के साथ, चखना के साथ, हाँ, जैसा। पर यार, कहा थी वो उधर ना जाए, मानी कोनी पर संगमरमर वाला पेल थी यार, कहा थी। मानीपुर गई थी ना? हाँ। हाँ, पूरे प्रतापगढ़ में पेलत है बराबर ना। अरे, कहा थी धक्का धक चलता है रंगा। हाँ। धक्का धक कुछ करिए, चल कुछ करिए, कहा थी हाँ। घुप घुप है ना? हाँ, पूरे उत्तर प्रदेश में आपकी होली एकदम खतरनाक तरीके से मनाई जाती है भाई। हम ही कहा थे। का बतावा? कुछ पैसा वैसा होई तो जुगाड़ करा जाए फिर। रसियन? ए, रसियन नहीं। फिर? दारू उरू के यार। अच्छा, दारू यार, हम सोची रसियन वसियन होते तो और मजा आ जाता। माँ कहते नहीं, सोने में सुहागा लाग जाता यार। सोने में सुहागा लागे, 5 रुपया धरे आ जेबा में। रसियन चाहिए से आज। काहे मोहना खट्टा करवा देते यार का तू? एडी पिलाई ना नसीब हो, तू रसियन के बात करत है। ए, आदत हमार बेइज्जती करता अच्छा, है यार, छोड़ा, बेइज्जती नहीं यार, का। बताओ, तू पैसा वैसा रखा है कि नहीं? तू हमार बेइज्जती कर दे, पैसे का अरे, बेइज्जती वाली बात नहीं ना यार, तू बता पैसा। और कहते नहीं, झोरी में बार नहीं, सराय में डेरा यार। तो फिर का लुबुर लुबुर करे, पड़ाका खरीदे जाती है, जा भागा। नहीं यार। फिर ले यहाँ। अरे, लेहे रहे 4-5 टिकट दे रहे, टाफी कम पर लुटा दिया। अरे। जहाँ जाई चाचा, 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 बप्पा, बप्पा, सारे यो कर दिए थे। चला, चला, अभी संझा भर में जुगाड़ कइ लिहा। हाँ। ठीक है? हाँ, देख लेंगे। पिया खाए ही में ही एक ही दिन तो मिलत है, ओके बाद ना। वो तो ना पीला कि यह नाली, वह नाली परा रहा, लोटत रहा। अरे, दिवलिया अब लोटे कहाँ, पड़ाका छुरछुरिया हम अरे, होली, होली। अरे यार, तो पहिले कहे नहीं बताऊँ तो यार, होली। हम कहा कि मतलब हमार, हम कहते देखा भाई ढेर ने पी ली थी। हाँ यार। तो कहूँ नंगा हो जाती। हाँ। हाँ, तो वही तरह नहीं पी ले कहा है। हाँ, सारे पिछली बार तू देखा यार, तू कपड़ा वपड़ा उतार डाल रहा तू। हम यार, तो हम कहाँ रहे, हम तो चला गए सऊदिया बे, दुबई। ए, सऊदिया जाई, देख तो। तू का बा? शकल से नहीं लगते यार, सऊदिया गए रहे। अच्छा, दुबई गए रहे, बुर्ज खलीफा पे। का मियाँ खलीफा का थी? मियाँ खलीफा नहीं यार, बुर्ज खलीफा का थी, पॉपुलर आदमी है। चला खैर, उसे छोड़ा। बतावा, है कि नहीं कुछ जुगाड़ उगाड़? कौन जुगाड़ यार? होली यहाँ तू यार। ससुर कौन यहाँ खुदे भीख मांग मांग खात ही, रोज जाई थी तो मंदिरिया बाहर हुआ। तू कहा था यार, धत। अरे यार। चला फिर कौनो बात नहीं, चला फिर आगे कौनो मुर्गा फंसावा जाए। चला। कहा तही, वैसे अब की यार रंगना उंगना तो बढ़िया खेले में मजा आई। लसाड़ लसाड़ वाला जहाँ लगा के मार देब ना, हाँ। तहाँ चपक जाई, 4-5 दिन न छूटी। लसाड़ वाला? और का? हम लसाड़ वाला रंगना वाला भी। संगमरमर वाला आवत नहीं ओके। अरे यार, रुका, नमो आई था, नहीं होता है। हम तो ई कहत ही। लट्टुआ की दुकान पे रहा था, लट्टुआ, लट्टुआ, जानत ना? हमका यार बहुत जड़ात है यार, जड़ात है, होलिया खेली कि ना खेली, जड़ा उड़ा कि ना तो। हाँ बे, अबे कहा थी कपड़ा चीर डावत ससुर, अपने घाटा रही बे। कपड़ा, कपड़ा यार, और कुछ चीर डावत। अरे सारे, हाँ यार, अगली बार एक ठो लौंडे चीर डाए रहे कि कपड़ा, कपड़ा यार, सही कहा था, गड़ियो चीर डावत है यार। ओके दुकानी में डॉक्टर वगैरह हन, कहा हम जवाब दे देबे, कहा जवाब दे दी यार, और का? डॉक्टर जवाब दे दी। और का, चीर डाए भाई, कपड़ा लत्ता होए, चड्ढी बनियानी होए, तो को सी दे, दर्जी सी दे, जब जवाब दे देत है, तो डॉक्टर आए भाई, वो कहीं ना जवाब दे यार, तू ही बतावा। कपड़ा लत्ता चीरे, ठीक है, अब समझा था, समझ सका था, चला। समझ रहे ना? हाँ, चलो। बोला, एक बात यह है। का यार? हमार माना, तू वैसे हम ज्ञान के बात हमेशा देत रही थी, हम गुरु जी यही मान लेते। हाँ, तू अब वो का बोलत यार? हम सार जी यही यार। सटकावा ओझा है। नहीं यार, ठीक। सटकावा ओझा ही हम। हाँ, ऐसे कहा। देखा, हम तो ये कहा थे, देखा भाई, सबके चीर डावत ही। अपना सुनने भाई, डॉक्टरो जवाब दे दे। अपना सुनने हगीज पहन लीन जाए। हो अबे, अब एक नंबर की तो बात करे। भारी न पहन। चार पाँच का डब्बा मंगा ली का? हाँ, पैम्पर्स। हाँ, वही में हागा मूता बहाए द्या। रतियो का मौज आई। हाँ यार, दारू रुपया, मान चला ना, होश होश ना रहन, हग मारा इस तरह बिस्तरा में। उतार के बहाए द्या, और के देखा के देखा था। हाँ, एक डिब्बा बुक। और का, वो 10-15 रुपये के मिला था, साली माचो, उ रूपा उपा मिला था। अरे, 85 रुपया, 80 रुपया एक बार अंडे के पहिरी भैया, खाए के ना दो दाल रोटी नहीं, नून रोटी, वहाँ ओसे बढ़िया पट्टा वाली पहिन ले यार। हाँ का? बढ़िया है यार, मंगा मंगा पहिन पहिन के। अजो चड्ढी वाली बात है ना, तो हम मंगाऊ देखा, छोला अब रात बिरात खाए लिहा चक्के, झाड़े जाए के भाई। यार? रात बिरात भाई डेरो लागत है। हाँ यार। हाँ। डर लगता है, जानते हैं। तो इससे अच्छा है बिस्तरा परे परे हाथ भाई, ई तो बात है। हम यार घर में रही थी ना, रात में हमरे डर लागत, हमार फाटे लागत, हम दुआरे मुते ही नहीं जाइत यार। तो भाई, वो मुती ले गया। हाँ, एकदम चौखट के दरवाजा हम तो कही कि भाई, तू पैम्पर्स पहने, हम पहने, आप लोग पैम्पर्स ज्यादा ज्यादा यूज करें। हाँ यार, भैया, अब पैम्पर्स पहने होली के दिन, ठीक है ना? चलावा, बढ़िया रही, हमार रंगो जाई ना अंदर। हाँ, नहीं सब और अब फाड़ डाउत होगा, फाड़ हाँ, और उठा उठा पटका दी होली में, कहूँ यार। हाग ओग मारा, तो इससे तोहार कौनो प्रकार के मनी बुराई ना होई। गंधाए लागे, चला। हाँ, तोहार बेइज्जती न होई, आराम से। और यार, हाग ले वही में। देखा, तू ज्ञान देता है, चला, ज्ञान, ज्ञान फटो। अरे, सबको बताओ चारों तरफ। कहत रहे यार। हाँ। I mean. I mean नहीं, चाउमीन, बताओ जो हो साफ साफ। चाउमीन चाट, मतलब हमार कहना बा कि ओके, लट्टुआ के दुकानी पे यार, कहा कि एक आध बोरिया, दुई बोरिया, वो अबीर उबीर लेबा, वो का बोले, रंग उंग लेबा ना। हाँ। तो कहा कि रसियनो एक आध दो ठो देते बे। गिफ्ट। और कबे? कहे यार। अरे यार, सुनाई में आया है कि अब यार देखे तो अपने आँखी नहीं देखे ही यार, बताई दे, सुनाई में आया है। तो एक रसियन बोल के वेस्ट इंडीज देवाए दे। नहीं यार। अरे का कहूँ धोखा थोड़ी न, धोखा दे हैं तो उनके बार बार आ जी आदमी, जानते हैं ना कितना खूंखार हैं सारे। सबसे हाँ, रंग सब तो लाल लाल मांगत ही भाई साहब। ऐसे होली है, चला ठीक, चला लाई लीन जाई। चाहे बोरिया तू लेगा। अरे हमका चाहे बोरिया मिले चाहे ना, हमका रसियन चाहिए। रसियन है तो। हाँ। चला देखा जाई, चला ले लीन जाई। ठीक। चला जाए फिर। और यार, और यहाँ रुकबा का? हाँ, आवा चली देखा जाए, होला मिलन पेड़ और काट के डावा जाए। यार, हाँ। ओके। अरे यार, पिंटुआ के पेड़वा काट के चाप दी का चाहे का? ठीक है। हाँ, पिंटुआ के। हाँ, काट के डाल दी। अरे, जौन बड़ा गया है, ओके पलंगिया हम पेल देब, साला का डरती हम पेले का है, हमका भाई जा, जा। हमसे।